सुई दवाई लगवा दे तो करवा। हमार बकरी मर गई, हमार बकरी मर गई रे। हमार बकरी मर गई, हम जा पूछा हमार बकरी कवन खसी तोहर रहा? ओके लॉकडाउन लगा रहा का खसीवा के? हमार बकरी मर गई बप्पा। हम जाते पूछा अम्मा से, पैसा मांगा थे, देब ना पैसा, हम जाब, जाब, जाब। ओकर बोकरिया पता नहीं का बा, खसियवा हमार बीमार रहा। आखिर वो लड़कवा के बोकरिया पता नहीं बा कि मरि गए। जाए दे तू। पैसवा तो ना देलस नी बहुरा। का करी? हाँ। ये खसियवा तो बा। हे जो लड़कवा बोकरिया लेके आ रहा है। आज उसे हम के हेरा जरूर, हमार मम्मी कहा था हमार बकरी मर गया बाटे। हम वही से पूरा किस्त भरे खोला बकरी बेच बेच के। ये अब का होई, हमार बकरी मर गया। हम हेरा बूढ़ा के जरूर हेरा, हमार बकरी मर गया लेते। अरे भाई रे भाई, अरे भोसड़ी वाला रे, चढ़ो ना पाता है। अरे इतना बड़ा ऊंच के करे हो? अरे, आज हेरा अम्मा तो है, हेरा। अरे, ओ अम्मा बैठल है। अम्मा, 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 हमार बकरी मर गया, अम्मा। अम्मा। अरे हो बुढ़ाइन। बूढ़ा, हमार बकरी मर गया। बकरिया मर गया। का करी मर गया, फुका। माने पैसवा देहला। बूढ़ा, बकरी मर गया। बकरी मर गया। पैसा देहला। अरे मारे। एको पैसा उधार। अरे, करिए तोड़ दे। उधार लेके गइले। ये रहा। उधार दिया पैसा। अरे, मार दे। दिया पैसा। मार दे। दिया। अरे, रुको। दिया, का करी? मर जा। देला है का? मर जा, का करी, का करी? पैसा दे, पैसा दे। पैसा दे। पैसा देता है। दा पैसा। जब पैसा ना दा पैसा। अरे, मर जा। अरे, हमार तो सब पता। तोर कौन खसी रहा, हमार बकरी मर गई। तोर खसिवा के टीबी भरा के एस्ट बना। No, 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 no. काहे के ना मारी? मत मार, मत मार। मारे। बकरी ले गइला, गोड़वा। पैसा, पैसा देहला। पैसा ना देहला। हमार बकरी मर गल। हाँ। हमार मम्मी हमें बहुत डांटे। हाँ। हमार बकरी मर गए, हमार मम्मी हमें बहुत डांटे। No, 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 no. मारे क्या तरह जिंदगी। हाँ, मम्मी, मम्मी हिला के मारे के। मम्मी में मारे कहत रहा। मम्मी मारी। अब मम्मी कहीं नहीं ना। कह दो खूब मार, फुका। हाँ, नहीं, मत मारा। खूब मारा। नहीं, खूब मार। देखा, हमने कितना घाव लगा, मैं डॉक्टर जमीन, डॉक्टर जाके ना। चलो, सुई दवाई लगवा दे, करवा दे। माई, माई। अरे बाप रे, हाथ मत उठा। अरे फुकौनू, ओ फुकौनू। नहीं, सुनम ना। हमारे खर्चे का पैसा दे। पैसा पासा एकदम पूरा दे देबै, मगर तू लोगन हमें एक ही बकरी हमें भाड़े दे दे तू। भाड़े? का? क्यों भाड़े बकरी देखा? भाड़े माने बकरी दे। किस्त पे। किस्त पे? हे बुढ़ा, अच्छा। हमें किस्त पे के बकरी अपन करिए वाला दे दे, करिए। हाँ, दे दे, किस्त पर कहा, भाड़े, भाड़े पे दे। भाड़े पे दे ले, किस्त पे दे। भाड़े पे दे। अरे बुढ़ा, हाथ में तोड़ देता हूँ। अरे, हटवा नहीं, करिया तोड़ दे। मत मारा बुढ़ा। करिया तोड़ दे। आ, बुढ़ा, हम हाउ करिया का बकरी चाही, हाउ। हाँ। हाँ, ले ले करिया। हाँ? ले ले, बाकी किस्त पे दे। किस्त पे? हाँ, कैसे किस्त, मतलब समझली ना? हाँ। किस्त पे का? हमें किस्त पे देबै। ऐसे नहीं। हमार ब्याज बढ़ी। हाँ। मूर का मूर लेब, अपन सूतो लेब जोड़ के। सूतो लेब। हाँ, तब का? सूतो हो, लेब। हमरे खटिया में कुल सूत निकला ढेर। नहीं, अरे, सूत अरे, ये चाहिए सूत ना चाहिए। तब का बा? खस्सी का पैसा, नोट का सूत। नोट लेबू? हाँ। No, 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 no. Note देखे है तू लोग? देखे है। तू देखे है? हाँ, फुकाउनु। का रहाला पैसा, कैसन रहाला? अरे, पैसा कुल देखे। पैसा देखे है। कुल देखे है। कुल देखे है। मारी, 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 पप्पा, पप्पा। कुल लग। अरे, हमार गोड़ से जो, अरे, पप्पा। तोड़ के बैठा देवे के हव। हाथ गोड़ बुरा तोड़ के बैठा दे। आओ, बकरी के नीचे दे दे। बकरी के बोल जाओ ना। बुरा मोल लेबा, मोल लेबा। नहीं, किस्त पे लेंगे ना, ये नहीं किस्त पे हम दे। ए बुढ़ा। हाँ? अब तू किस्त पे ना ले पाएगा। ऐसे भोंका तो चार टांग हो गए ना, हमरे दुइये टांग, हम चार टांग, चार टांग बन ले। हाँ, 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 काट लेब हम, हम बन जाओ। ए, तू कौन है? का? ओके ना पाएगा। हाँ। एक एक बात अलग ले ला। खेत पाले है। ले, ले। साली तू घुसा। मारी ऐसा कि कोई जी जा। ए दोस्तों, हम दीपू विश्वकर्मा एडी फिल्म कॉमेडी में आपका स्वागत करते हैं। और ये हमारे दोस्त हैं एक्टर, बहुत बढ़िया एक्टिंग करत थी और हमें सिखावत थी एक्टिंग करे। हमें मार मार के हमारे गोड़ हाथ कुछ तोड़ देले हैं। अब्बे हम जाब दवाई लेवे, ठीक है? कैसन वीडियो लागा भैया लोग, कमेंट करके बताया और लाइक सब्सक्राइब जरूर करा। तो मैं बोला कुछ नहीं सबके, बोला बोला करे हैं भैया लोग, नमस्कार। ते बच्ची के ध्यान दो। नमस्कार। भाई दीपू के ध्यान दे, समझे? भाई दीपू के ध्यान आगे दे, बढ़ाओ। सब्सक्राइब करा जा। बटन दबाओ। बटन दबाओ। हलवा दबाओ और पूरी दबाओ। पूरी दबाओ। और डंडा दबाओ। फिर मार देने मार। दबाओ। ये बहुत मारा था। फुकाउनु ना। फुकाउनु, यानी कि टाइटल सच्चे फुकाउनु। बोके। फुकाउनु। पेट दबाओ। पेट दबाओ। लाइक करो, कमेंट करो और इन दोनों बूढ़ा के नाम एक पतो और इनकर माई, ठीक बा? और अच्छा अच्छा।